लिए दियो। हाँ बहिनी भैया, अरे हमरे जीजा दीदी आ रहे हैं बम्बई से, स्टेशन पे आ गए हैं, तो हम कहें थोड़ा मेकअप वेकअप कर लेई, अतने दिन बाद ही मिलबे जीजा से, तो कहिहैं साली देखा ऐसे बनी है अकड़म बकड़म, तो वह मेकअप वेकअप करी रहन, और लगाएन देखो काजर, और झुमकी उमकी पहिन लीन, फेस पाउडर लगाएन, और लिपस्टिक लगाए रहेन। बहिनी, और आप लोग कमेंट करके बतायो कि हम कहि बिध की लागी तो कहि बिध के सजेन है। अरे बड़कई अम्मा, बहु नीकी लगत हू, बहु, नजर न लागे। बड़कई अम्मा, एक बात बताई, काजर तो बहु बढ़िया जमा था तुम्हारे ऊपर। हो ना कजरे की धार, ना मोतियों का हार, ना कजरे की धार, ना मोतियों का हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो। बड़कई अम्मा, कितनी सुंदर हो, तुम तो कितनी सुंदर हो। सही रे कलुआ, तनी सुंदर ही लागित है। अब झिनकुआ के बप्पा देखी त पहिचाने न पाई। हाँ, सही कहा तू बड़कई जीजी, बड़कऊ देखिहैं त शौक डराई जइहैं, चौंकी जइहैं। सिंगार दानी चोटी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया। सिंगार दानी चोटी है दैया दैया। अरे मेरे खेत में आलू ही आलू, मेरे खेत में आलू ही आलू, हाँ, मेरे खेत में आलू ही आलू, बलम बड़े चालू है दैया दैया, बलम बड़े चालू है दैया दैया। सिंगार दानी चोटी है दैया दैया। हमरे खेत में लौकी रे लौकी, हाँ, हमरे खेत में लौकी रे लौकी। हाँ, हमरे खेत में लौकी रे लौकी। हाँ, हमरे खेत में लौकी रे लौकी, बनी है हम मौसी है दैया दैया, बनी है हम मौसी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया, बनी है हम मौसी है दैया दैया। सिंगार दानी चोटी है दैया दैया। अरे हमरे खेत में पीजा रे पीजा, अरे हमरे खेत में पीजा रे पीजा। हाँ, हमरे खेत में पीजा रे पीजा। हो आए रहे जीजा है दैया दैया, हो आए रहे जीजा है दैया दैया, हो आए रहे जीजा है दैया दैया। हो आए रहे मौसा है दैया दैया, हो आए रही मौसी है दैया दैया। हो आए रही दीदी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया, सिंगार दानी चोटी है दैया दैया। चला, मेकअप वेकअप तो होई गवा, फेस पाउडर लगा लीना, मस्कारा, आईलाइनर, सब कुछ तो लगाई लीना। अब बस साड़ीवा बदले के है, कहे कि ना बदली? अरे पहिर लिया जीजी, कौनो नीक नीक जीजा आ रहे हैं तुम्हारी, तो नीक नीक पहिर लिया कौनी। हाँ बड़कई जीजी, वह ललकईवा वाली पहिर लियो। हाँ, जौन भैया दई गे रहे, वो बड़ी नीक लागत जीजी हो, शिफॉन के आए बढ़िया, आ बढ़िया मुलायम मुलायम, वह वाली पहिर लिहो। अरे यह कब आए बैठा? अरे झिनकुआ का बप्पा, हम आइन, झिनकुआ का अम्मा, नहीं पहचाने का? हम कही तरह ना आज हमका झिनकुआ का बप्पा ना पहचाने पाए, इतना बढ़िया मेकअप करी है ना। हाँ मोटकनौ, बढ़िया मेकअप करियो, आज तुम्हार जीजा आ रहे हैं ना, तो आज ज्यादा कुछ सज संवरी लिहो। अरे स्टेशन पर चले जाए, अब हमारी दीदी या जीजा फोन करिहैं, आ ले आए हुआँ से। अरे मोटका, स्टेशन पर जाए के लइके तुम्हारी दीदी जीजा आई गए न, बाहर हैं, यही खातिर बुलावे आना, चलो जल्दी। आई रे मोरी मैया, अब का हुए? धोतीवा नहीं पहिर पाएन। हम कहेन तनिक मेकअप करके धोती वोती पहिर लई तब लियो। वो तो दुआरिया खड़े हैं बच्ची। चलो पानी वानी दई चला, धोती जाए भाड़ मा। हैं, मेकअप कर लीना बहुत हुआ है। हाँ मोटको, जल्दी आओ पानी वानी लइके, हम चली दुआरी, तुम्हारे जीजा खड़े हैं वहाँ दुआरी। ये चलो जीजी, जल्दी चला जा, नहीं का कहिहैं बिचारे, अतनी दूरी से आए हैं, अब छोड़ी दे जीजी हो, पानी वानी लइके चला जाए, नहीं का कहिहैं फिर। हाँ चलो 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 बच्ची, पानी वानी दई चले। बड़कई जीजी के बहिनी तो जैसे एकदम परी लगती, परी, कतनी सुंदरी। काय मंझले जीजी? हाँ बच्ची, बात तो तुम सही कहो, बहुत सुंदरी लगती, बहुत सुंदरी लगती। जैसे हमारी बड़कई जीजी गोल मटोल, वही तना इनकी बहिनी गोल मटोल। एक जनी गुटका, एक जनी ई, एक जनी, तीनों जनी वही तन की बच्ची। आ जीजो बढ़िया गोल मटोल, जोड़ी बढ़िया लागत। अरे बड़की जीजी, पानी वानी दिया हो कि बस निहारे करी हो? अरे निहारी लिया दियो जी भरी के छोटका मंझिला। 5 साल बाद ही हम देखेन अपनी दीदी का, जी भरी के, जीव भरी के देख लिया दियो। अरे ला पानी वानी दिया तो पंचे, फिर अपन भीतरे लई जाओ। अतनी दूर से आए हैं, नाता पानी कराओ, फिर जू भरी के देख लियो घर के अंदर। और कैसी हो हमारी मोटका साली साहिबा जी? अरे जीजा नमस्ते, हम बहुत बढ़िया हैं जीजा। देख के 5 साल बाद ही चौंकी गए ना आप लोगन कइहाँ। हाँ, अरे मोटका, इसमें चौंकने वाली कौन सी बात है? अरे हैं तो हम आपकी बहन है ना, वही तो बहन है जब बचपन में लड़ाई करा करते थे। अरे मंझलई जीजी तो बम्बई वाली भाषा बोल लेती हैं। अरे नीकी लगती है बम्बई वाली भाषा, अंग्रेजी। हाँ तो बम्बई में रहती तो सीखी ना जइहैं, 10-15 साल होइ गई बम्बई में रहत, तो सीखिहैं ना। अउ एक बात जीजी, आ देखो फिराके की तरह ड्रेस पहिने, वहाँ बम्बई में यहाँ चलत होई का जीजी है? अरे तो बम्बई हुनमा यह सब चलत, यहाँ गाँव में नहीं चलत, हुआँ क्या फैशन हुआ यहाँ। अरे मोरी दीदी रे, अरे मोरी दीदी, अतने दिन बाद काहे आयु? तुमका जल्दी जल्दी आवे के चाहत रही। अपनी बहिनी से मिले का मन नहीं करत दीदी हो। अरे मोटका, इसमें रोने वाली कौन सी बात है? अरे मैं आई हूँ तो तुम्हें तो खुश होना चाहिए, हैं? मिलके, तुम्हारे जीजा आए, मैं आई हूँ इतने दिन बाद, मिलके खुश होना चाहिए, तो रो रही हो। खुशी के आंसू आई दीदी हो, हमारी जिज्जी यही तना इमोशनल हो जाती है थोड़ा। अच्छा अच्छा, वैसे आप लोग कौन हो? हम बताई थे दीदी, परिचय करवाई थे। ई जौन हमरे पछाए खड़ी है, ई हमारी मंझलई जौन है, मंझला ही हमारी देवरानी, आ उनके पीछे जौन खड़ी हुई छोटकई देवरानी अही, तीनों जने अही देवरानी जेठानी दीदी हो, छोटका मंझला बड़का। अरे तो मोटका, बढ़िया फैमिली है तुम्हारी, इतने लोग हो, साथ में रहते हो, ये तो बहुत अच्छी बात है। हाँ भाई, मुझे भी बहुत अच्छा लगा फैमिली को देख के। अरे भाई, साली साहिबा, अब अंदर बुलाओगी कि सारी बातें बस यही कर लोगी? अरे मोर जीजा, अतने दिन बाद मिले जीजा रे। अरे यार साली साहिबा, भाई ऐसे मत इमोशनल हो, नहीं फिर मुझे भी रोना आ जाएगा। हाँ, वो का है ना साढ़ू भाई, इतने दिन बाद आप लोग मिले हो ना, तो हमार थोड़ा मैडम जी थोड़ा सा इमोशनल हो जाती हैं। वैसे आपसे मिलकर साढ़ू भाई, आपसे मिलकर भी बहुत अच्छा लगा। आप वहाँ स्टेशन तक गए और मुझे लेकर आए, इतनी हेल्प करने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपका, thank you. अरे नहीं जीजा, एमा thank you का बोले वाली बात है? अतने दिन बाद ही आए हमारे जीजा, 5 साल बाद ही आए, एमा thank you बोले वाली कौन सी बात है? हैं? अब जीजा अपने भैया बहिनी उनसे मिला दे आपका। हाँ तो दर्शक भैया बहिनी देख लियो, ये हमारी बम्बई वाली दीदी है, आ ई हमारे जीजा ही। आप लोग भी देख लियो, मुलाकात कर लियो। और गुटका कहिया तो आप लोग जानते हो सब लोग, हम तीनों बहिन रहन है, तीनों। अब बहिनी और हम बीच की आहिन। हाँ वैसे आपकी फैमिली, यूट्यूब फैमिली भी बहुत प्यारी है। हाँ दीदी, बहुत प्यारी, बहुत सपोर्ट करत है, बहुत प्यार भी करत है। तो दर्शक भैया बहिनी और हम जाए अपनी दीदी उनका नाता पानी करा दे जाए, आप लोग भी एंजॉय करो। और अतना बारह प्रकार का खाना वाना बना के कुल रखी दीन, अब खवाई पियाई जाए फिर। धन्यवाद। आप दर्शक भैया बहिनी और वीडियो अच्छी लगी हो, लाइक कर दिया, थोड़ा शेयर वेयर कर दिया, कमेंट कर दिया। जेका जेका दीदी जीजा होरी हुए, उनके पास जरूर शेयर कर दिया।